बेटवा पतोह गएन हमरे नैहरे दुइ चार दिन बिदा। हाँ, चली तनी, बहुत दिन होइ गए बाटे, बहुत हमरो मन कहत ह बुढ़ऊ से मिल लेई। का जानी कहाँ बुढ़वा बा, एक्को दाईं हमार खोज खबर लेत नाय। हाँ, दहिजरा क नाती कहे एक नोकिया पीस मोबाइल ले ला, मोबाइल ना ले पावत हन। बतावा, पहिले के जमाना सीखे बाटेन, पहिले 1 रुपया के दा टेलीफोन तब लगावत रहेन। अब चलत है बुढ़ऊ, देखी कहाँ बाटेन। बताई, ओकर बुढ़िया छिनार निपुर जातै ना, अबहउ हम बुढ़वा से मांग टिकवाई लेत, बियाह कइ लेत, हाँ। लेकिन उ तो अमर के घड़िया पी के आए बाटे, निपुरी ना, हचकत के हमही लगत ओकरे आगे निपुरी जाबै। हे बुढ़ऊ, हमरे साथ में निपुरा। हाँ, भगवान उठाया, दुनू जने के साथ में उठाया, ताकि हमहू जाई, ओनहू जाए। का बताई जौन हउवे, एक त लीलगाय से परेशान होई चला जात है, 10-12 ठे आ जाए, जवन जराई रहे, कुल चर जात हन, खाए ले जात हन। बीज दा कही थे जौन हा कि जोन्हरी ये सब बोई दे, जोन्हरी बोई दे, लड़कन चार ठे हन, खइही पीही, नाही, धान लगाई, धान लगाई। एक त मनई ना मिलत हन धान लगावे बिना, दुनिया लग जात बा अगले बगले, आपन पता न कहिया लागी। ये मशीनिया लाए खड़ा है ना भैया, जो ना आज पनिया मांग ली, देखी देत हन कि ना पनिया। चली। तो सरवा दूसरे के पानी भय भत ना लागत, हमार सरवा खेत परतिये रह जाइए सब। बाऊ कहे पहले राजू आपन भर ला, जौन हकी तब जाए सरवा। ए भैया, तनी पनिया दे देता, धनवा हमार लग जाता है। अरे देखा था उनका भाई जो बतियावत था, चला ठीक है, भर दे सही ने। का चिल्लात है, जैसे लागत पैसा ना लेबा, फोकट के देबा पनिया। अरे देई तो महाराज देखत है, हाँ। बोल गए हैं, छोड़ के आधा घंटा लागी, सुबह तो चला जा। चल अच्छा ठीक, बताई जल्दी के की है। हाँ, नहीं तो लाइनिया कट जाई ना तो खतवा न होई पाई। हाँ, चला। हाँ। ये तो कमो है सरवा हमार बाटे। ले, रबड़वो सरवा पता न कौन खाए लेके देखा। तो रबड़ लावे पड़ी साहब। हे भगवान, काउ बताई, एतना घाम लागत, का दऊ तनी मून लेता काहे ना? एतना जैसे आग बरसत हन, झूरा डाले हन, एक त इहाँ इंजन से पानी चलाए चलाए भरात बाटे खेत, कैसो धान लागत बा। एखे हमार जेठान छिनार रही, चार पेड़ उपार लेहस, उपारे के बाद चल देस घरे। हाँ, बतावा, एतना दुपहर हो गया बा, हम एक कवर खाए ना बाटी, सुबेरे से ही खेते में निपुरत बाटी। हमरे जैसे ज्यादा लड़की लड़का हन खाए बिदा, हमार बुढ़िए वैसे बाटे, मन बढ़ाए के रखे बाटिन एकदम, चार ठे कचर कचर होवा लीन, उते लड़का बच्चा उन्हीं सबसे ज्यादा खाए वाला है। एक दिन रोटी बनी है ना तो पेट ना भरे बिना चावले के। कोनो कही है, "चाची हम्मे दे दे, चाची हम्मे दे दे", थरिया लेके खड़ा रही है इतना इतना भात खाए बिदा। और अबे तक देखानी ना है, पता न का करत बाटिन। बतावा, हमरे ई बढ़ाऊ ना आवत। आवत है बहिन, जल्दी जल्दी तनी हथवा बटाए के लगावत जा। अबे संझा के पैसा लेके चल देत जाबू फरारे। हे भगवान, हमार जेठनिया दकनी कहाँ बाटे? कहे लगवाए ले, जल्दी जल्दी लगवाए ले, तू खतम होइ जात, हमहू थोड़ थाड़ ओहिम साथे गोदवाए दे। एक सुबेरे से हम उबारत है जरा, एकदम हमरे उबियई आइ गे बाटे। नहीं, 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 सारुण के यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़। अरे बहिन, गप्पा जिन लड़ावत जा हो, तनी जल्दी जल्दी कियरिया पूरा करा। निन्ही भर के कियारी लइके उही में मछरी मार रही है ना, कहत हन जल्दी जल्दी लगाई। यह देखा, यह देखा, मचकत के आवत नहीं। भतार रहत ते और ऐसे ऐसे ऐंठ ऐंठ देखाउतिन। इनके देख लेत हमार आधा खून जर के भसम होई जात है। छउए लागत बाटे। आई गई ने एक थरिया खा लीन, फरहरे डोलत हन। ना कहत हन छुच्छे हाथ झुलावत कावत हन, कुछ लेहे चली। हमार देवरनियो बा खेते में खाए पी ले। हाँ, आवे अब्बे लगइबे न करब, चली जब घरे अइबो न करब। लेकिन एक हमार जवन अदमिया बाटे, भौजाई खटी त उनके नदी गाड़ू के तकलीफ होई जात है। साथे साथे लगी रहत त उन खुश रही हैं। हाँ, तकनी का हमसे बियाह कइले हन। ई दिन देखे के होता ना त हम बियाहवे न करे होई। जानत होई त अगर हमें ससुरे में ई दिन देखे के पड़ी। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? अरे ये देवरनिया छिनरिया। भले गिरू छिनरो, भले एक आँख हड्डिया पसलिया टूट जाता है ना, तब नगद रहत। जाए अब्बे ने देखिए, कहिए देखा जेठान गिरी है, हंसत बाटे, भले गिरी हुई से, जाए उठाई देई। आवत है। देवरनिया छिनरिया, का सुनती रे? और ये मोर माई, हमरा ऊपर हाथी आ शरीर लेहे बाटू, मेड़िया पर से आवत हऊ, ऐसा तोहरे ना समझदारी बा, यही नीचे माँ से डोल के आई। का करी, इतना बचाई जात रहा, तब गिरी गया। बचाई के जात रही। सही भाई गिरी गया उ। अच्छा भाई टूटा उटा ना है कुछ। त चाहत रही, मनावत रही का? मनावत का रहे? 1 घंटा से बैठी है खेते में अकेले, तो समझ ना आवत, घरे गऊ, तब तक भतारे के लगे चिपक गए रहू का? भतारे के लगे चिपकी रहे त का, तो करिया फाटत, छतिया फाटत है। हाँ, चल अच्छा पकड़ के चल, फिर दहिया खाती हमरे भतारा उही होई ना, गप्पा लड़ावे लाग होई है। हाँ, का तोरे से भतारा के रख ले रे ना, उही के मारी। हाँ, दीदा ना लागत है देवरे बीदा, कहाँ ले आई चली आए हो तू ई खेतवा में? ज्यादा बोलबी? ज्यादा का बोलब? चला उपारा है, जस ना चली जावा। देख, हम उपार उपारम ना। एनही के लड़की लड़का ज्यादा है खाए वाला। अकेले कब से चला निकलत है, ऊपर। समझ ना ऊपर से का बजा रही है? ये चार पूजा ऊपर। चढ़बू लगवाईबू, वो देखत हऊ गप्पा लड़ाई लड़ाई लगावत जाथन, एक ठे कियारी फरियान नाई। चला फटाफट लगवाई ले ताकि सयार होई जाए। सोचत हऊ फिर गिर जाए। ए तो हाथी शरीर बा। ना गिरतो तब हम तोहे गिरा गिरा तोड़ ले। सही से गोद। कैसन सही से गोदी? जहाँ गोदत है, वहीं लगे गोदत हऊ। उतना बड़ा कियारी ले हऊ ना, का तो फटाफट गोदी। चली आई, एक कियारी हम जाई, लगावल के हम जाई। अनारी चापे बाटे। जाई। फैल के तनी पकड़ा, निन्नी भर के बड़क ले आओ। चले। दन लगावत चली। झोपड़ा कस मोड़ दिए। मारा नहीं, मारा तू, बहुत मारे, मारे। तोहरे अनारी चापे बाटे, मेड़िया पे जाई, लगावे मेड़िया पे। ये देखा, जेठान हऊ, हमार सास ना हऊ, जवन हाथ उगाए ले, तू हाथवा आती में करा ना, तोड़ के ना घुसाई देबे, ऐसे कह के, पता है? तू सोते ही रहत हो। हाँ, मतलब, ई में से भकेल दे, बाहर आई जाए। आहा। मार तारी। मार तारी हो भाई। मार तारी हो भाई। देवरान हम बहुत बर्दाश्त कर। बहुत नीक ना कर समझो। तोहे मारब ना, फाटी जाबू। नहीं, ये साड़ी मारू रद्द कइ धइ दो, तोहार भतार कमाई देहे बा का एक्कौ साड़ी? नहीं, जैसे ना तोहार भतार देहे बाटे। हाँ। बुढ़िया छिनार ऐसे बटबे करी, कपारे चढ़ाए बाटे ना, एक दिन एनहु झोटा उपार के कूची ना, तब समझ में आई। ज्यादा बोलबू ना, ये अच्छा शेर देव जौने जगह है ना, देखाऊ लाई ना। अबे लगाइबो ना करब, चले जा, जानू। चला, खाली। ए बगलाओ, ए बगलाओ। अब ना गिराई बा। बगल। ये देख, ये क्या? ये आए। जी, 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 जी। दे, दे, दे। ओकर ना चटनी बनाई खाए जाएगा। काहे तू चटनी बनाई के? चाउमीन समझ के खा के चुआ बनाए बनाए। ए, एक है, तब लगा छोटकी कुछ ना कर। कुछ ना करबू, कुछ ना करबू। ये कही कही के मारू एकदम साड़ी खराब कर दू। तोरे साथे लगावे लाए ना बाटे, जानू कि ना? अरे छोटकी जान से कितना मजा आवत है थाल लगाए। मजा आवत है, काहे न बोलाए ले तू गाँव के जितना देवर बेटा ना बाटे कुल इनके। ले तू ही खेते में मजा लगाए लगाए साथे। कौनो देवरवाई ना तो कौनो बोलाई। कौनो बोलाई। हाँ, तोर भतरा सुनबई नहीं करत नहीं। हाँ, हमरे भतरे खतम तोरे डालत। जाके ना दिखाओ, अब लगाई ना जाके हमने बताई थे जौन मामा घरे बैठा है ना तब। भतरा ना लम्बा टाप लागत है। काहे रह जा तू हमरे भतरे के? तै ना रही होती तो हम रही जाई। दू दू भतार रख के भाई छी ना भाई। जाके घरे ना लगाई, लगाई। ए छोटकी आ, ज्यादा बोलती है, तब चुप कर चली गई। देखिए प्यार प्यार से बोले होइत ना, ये आराम से लगाए होता है। जैसे प्यार से बोल के चली गए तो पूरा जरई उपार लिया सब्जी खेते के, खाली तनी से रहा। अब ऐसे प्यार से बोले को तो कुल खेत लग गए होता है। इतना पूरा खेत सज्जे लगाई ना, अब ये इतना ही बाप, तब हम ही लगाई। कहीं के लिए। राम हे का बताई, बूढ़ो छिनार चली गई नैहरे, जवन हो कि ना कहीं पिटवाई टुवाई ले तब जाई, चली गई अपने भैया के देवर। शंका करे दीदा, हैं? बतावा ले, जवन हो कि कहे जवन हो तकर बियाह जरा जवन हो कि पिटवाई टुवाई ले, सरसों सरसों होई बाटे, हैं? लेकिन ओकरे कुछ समझ मन में ना आए हरामखोर के। जवन हो, जना यो जना भगवान दे धन छिम्मी इतना, वो जना काम होई गे। अरे कैसे तू दर्शन दे रही हो हमार नागिन? नागिन कहा था डसत तोहरे गड़िया में, लहरौ न देबा निपुरी जाबा। अरे तू तो नागिन वाली लगा हो जौन टिकुली टमट कहत है। अब पतोहिया बिंदी रहा बुढ़ऊ लगाए ले, हमार बहुत मन कहत रहा आज। अरे कैसे? फैशन में लिपस्टिक लगाए था नहीं, लिपस्टिक ये नहीं देखा, पहले यही देख ली है। हाँ, बहुत अच्छी लगत हाँ, है। छटको अरे, ई बतावा। लिपस्टिक लगाए है। बुढ़ाई भले गए मनवा कहता बुढ़ाई बुढ़ऊ। अरे, ई बतावा, कैसे तू आज हमरे ओर चली आऊ? आज ऐसे मन कहत रहा, कहू बताई, हमें तनी लिया चला उहाँ, का बोलिया थे, एंटोरेंट में पिज्जा बर्गर खियाई ला। अरे, एंटोरेंट ना, रेस्टोरेंट हाँ, कह हाँ, जा धरिए। उहे, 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 रेस्टोरेंट में, का खाबी रेस्टोरेंट में? पिज्जा खाबो। ऐसे तोहार बुढ़िया कहाँ गए? बुढ़िया हमार गया है जवन हो खेते। अच्छा, खेते गहन कि नैहरे गहन हम तो अरे हाँ, नैहरे गया होती ना। हाँ, वो सुने रहे हम। हाँ, वो नैहरे। भी बोलत है ताकि तोहे जाए के ना पड़े। अच्छा, चला, चला। तब चला, तोहे खियाए आई जवन है। चला, खियाए आई तोहे। हे बुढ़ऊ, अब वो समय बाटे, काहे बियाहवा कइ लेता हो? अरे, उ मारी नहीं जौन हो। इतना डरात हो तब तू हमसे का करे गिरा? जाए दा, अच्छा काऊ कही, तनी उठावा हमहू के। अरे हमरे राम रे राम, बुढ़ौती शरीर बाटे, हे दाऊ चलते फिरते निपोरा खटिया फगी मूती ना दुनू जने। हाँ, चला आवा, आवा, साइकिलिया से लिया चलवा बुढ़ऊ। पगला न हो, साइकिल हमार पंचर हो जाई रे। हे बुढ़ऊ, साइकिल से ले चलावा, इतना डोले भर के हिम्मत नाई बा हमरे। चला, चला, चला। अरे बाप रे। तो न चाप के साइकिल ये हमार। हाँ, बुढ़वा दहिया रहती लखत बाटे उठाए ना, हट, न देव हाथ आपन। आज हाथ दे के ई दिन देखत बाटी, आज सही से हाथ पकड़े होता तो बियाह होई गया होता। बा तू आई गयो हमरे ने, ताकत आई घटा। हाँ, अरे हमार बुढ़ऊ हो, देखा, धसाई ना। बैठा। राम हो। हे बुढ़ऊ, देखा कतौ ठोका ठाका जी ना भाई, कुछ दिन जिए चाहित जाना। हाँ। अरे दोनों तरफ को कहीं बैठा। हाँ भा, है 16 साल बिटिनी ना, दोनों ओरी गोड़ करा। बुढ़ऊ देखा, बुढ़ऊ देखा। नाई पावत है का? अरे देखा कतौ पलटा उल्टा जिन। ए बुढ़ऊ, रोका, रोका, रोका। जब गाड़ी में तोहरे पैर रुक नाई बा, कहाँ हमें लिए चलत है? चाहे हम पैदल ही चल। हमार बेटउआ पतोहिया आवत है बुढ़ऊ, ओइसे तू जा बजारे घूमी आवा जाना, बिहान मिलब, टाटा बाय बाय। अरे हे, पकड़ की।